दुलहिन भई बीमार, दुलहिन भई बीमार, निरहुआ सटल रहे। दुलहिन भई बीमार, निरहुआ सटल रहे। मंगर चाहे सोमार भलही घटल रहे, मंगर चाहे सोमार भलही घटल रहे। दुलही भई बीमार, दुलही भई बीमार, निरहुआ सटल रहे। दुलहिन भई बीमार, निरहुआ सटल रहे। अरे मोटकनी, तै भिनौखवै से चाय बनावत है, अबहीं तुअर चाय नाई बन के तैयार भवा है रे। हाँ, ई मोटकनी जैसे मोट के हई, वैसे ढुसरे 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 पूरा काम करत हई। अरे कलुआ के बप्पा, ज्यादा ना तौताते तो बढ़िया रहत, बहुत ज्यादा तौआई जाते हौ। एतना तौआई जाते हौ कि ओकर कौनो सवाले जवाब नाई उठते है। हम तो एतना मेहनत से चाय बनाई थन, लेकिन ई दहिजरी पूत ऐसे छिकरी दियत है। झिनकू बप्पा, हम तुमसे बताई, आज एतना बढ़िया चाय नाई बनाई के लायन है, कॉफी बनाई के लेके आयन है, कॉफी। काहे से कि तू एतना पातर दुबर है, तो हमरे लाज लागत है। देखित हन, तो हमरे अपने आप के बहुत लाज लागत है। यही के नाते हम कहेन कि 15 दिन अगर कॉफी पियाई दियबे, तो हमरे कलुआ के बप्पा मोटाई जइहैं। ठीक है? अरे, ई कॉफी का हुए रे मोटकनी? हम तो कबो नमवे नाई सुनेन है। हाँ? अरे कलुआ के बप्पा, जानते नाई, टानिक समझत हो, टानिक? जेका कहत मोटाए वाला, जौन भैंसा घतिन मोटाई जाओ, टानिक मिल जात है, वही हुए। ठीक है, लियो पी लियो, 4 दिन अगर पी लियबो, तो जैसे भैंसवे नाई रहती हैं, वैसे मोटाई जाबो। लाओ तो हमरे हथवा में, देखी तनी तोरे टानिक कैसन है। लियो पकड़ा, देखियो जरे ना दादा, कहूँ कपा के मुठियावा ना तूर दिहो, बड़ी महंगा कप मिला है। अरे मोटकनी, ई तो बहुत बढ़िया महकत है रे, का छोड़ के तैं हमें बनाए है? अरे कल्लू के बप्पा, बड़ी मेहनत से बनावे के पड़ा है, भोरहिए से देखत हो कि वही में हम लाग बाझी हिन, लेकिन अबहिना के जाए के हम बनाए पाएन है एक कप कॉफी। अब पियो तनी देखो, तोहर करेजा हरियर हुअत है कि नाई हुअत है? अगर नाई होई तो हम इतना परेशान नाई होई जाबे, केतना परेशान होई जाई। आहा, अरे, ई तो बहुत स्वादिष्ट है रे, बहुत मजा आवत है। ए मोटकनी, ऐसे रोज बनाई के दिहा कर रे, कम से कम देहिया मा फुर्ती आई जाई, मोटाई जाबे तो तोरे लाजो नहीं लागी। काहे से पातर दुबर बहुते हन ना, तो तोरे ज्यादा लाज लागत है। यही के नाता तैं नैहरे नाई जाते है, न बुआ मौसी खिया जाते है, तो कुल जगह हमें घूम लियबे। लावा दिया दादा की कपा फोड़ के खाबो। लाओ ले जाई ओका धई आई। हे झिनकू बप्पा, बुरा ना माना तो तुमसे हम एक ठो बात कही हो। कपा तो धई आयन है, लेकिन अब बताओ, कही कि ना कही? हमार तो दिला कहत है कि कहि दिया। हे राजा, आज हमरो दिला खुश कइ दियो। तोहार दिला हम खुश करत आयन, लेकिन तू हमार कब्बो नाई दिल खुश किहो। जब से हम गौने दुआइया आयन, चार लड़का महतारी होई गयन, लेकिन हमार दिल नाही खुश किहो। आज हमरे दिला में एक ठो गाना आवा है, कहो तो सुनाई, और ना कहो तो चुपाई जाई। ओहो, तू तो हमार गोड़वे तूरे ढारत ही। एक तो वैसे भैंस घतिन मोटान हियो, और दूसरे आए के गोड़वा पे लद गई है। बेड़ा पे इतना भारी है, जगह नाई मिलत रहा तुहें बैठे खातिर। अरे कलुआ के बप्पा, गोदिया में बैठाया हो तो बड़ी मजा आवत है, बड़ी मजा आवत है। कहो तो हमहू सुनाई देई अब गनवा। कके नैहर से, कके नैहर से आई हूँ बीकॉम बलम, कके नैहर से आई हूँ बीकॉम बलम, बेलनवा ना धरब चलैनी कलम, बेलनवा ना धरब चलैनी कलम। कके नैहर से आई हूँ बीकॉम बलम, कके नैहर से आई हूँ बीकॉम बलम, बेलनवा ना धरब चलैनी कलम, बेलनवा ना धरब चलैनी कलम। आ दादा, हम्मे निहारो, हम्मे। वहरियन केका निहारत हो, हो कल्लू बप्पा? इहै हमार दिला तू दुखी कइ दियत हो। तो हमार देहिया भर एकदम सुलुक के कोयला होइ जाते है। हम तो इतना मेहनत से गाना गाइत हन। हमका गोदिया में बैठाई बलम बैगनवा बेचे जाए। ओ हमका गोदिया में बैठाई बलम बैगनवा बेचे जाए। हमका गोदिया में बैठाई बलम बैगनवा बेचे जाए। पीटे के चाही, या खोख झार दिहे होतिउ। दुई परानी घर में है तो काव करत है, कौनो पता नाई है, तोहरे ऐसे धरधरान चली आवत हियो। तनिको नाई डर लागत है, हम तो तोहरे पचन के घर में ना ऐसे हलि जाइत हन। नाई भाग के गई यहाँ से, आज के बाद आइंदा हमरे घरे आयो ना, नाही तो हम यक्को करम बाकी ना लगाई तोहरे पचन के। बहुत मनबड़ होई गई बाटियो। अरे मटकनी, रहाई दे रे, आई गई मनहरे घरा में तब का करबे? अरे जीजी, ऐसन बोलत ही जैसा लागत है कि तू मनई में नाई रहत ही। दू ठो लुगरी का खरीद लिहे है कि तोहरे दुनिया के बात आवे लाग है। ठीक है, देखा तू केतना बड़ा बांध के चल पइबू, केहू घरे ना आइबू, ना जाबू। देखा बाई ना, आई जाबू तो कुकुरे लेखा दुरियाई जाबू, एतना सोच लिहो। हमरे पसंद तो चली जाइबा तोहरे घरा से। भतारी काटो, लुगरी पे गुमान किही, लुगरी पे। अरे हमरन के मर्दा नाई कमात तो तोहरे अगवा भीख मांगी तहन। मंगबो किहन तो उधार मांगन। ई नाई है कि हजम करे खातिर मांग लिहन है। भतरा काटो नहीं तो। आई नहीं इन्हें दुरियाई न दिहन कुकुरे लेखा तो फिर कहिन का रहा कि दखिनाही का कहि के हमरे घरा से आइन रहा। का कहे ही रे भतार काटी, कुछ कहे ही तोरे? हम ध्यान नाई दिहन। कुछ नाई कहन है मोटका, कुछ नाई कहन है। दखिनाही जीजी से कहन, दखिनाही जीजी चलो अपने घरे। और का कहन है?